ही। सारा घर के काम काज हमही करित है। हाँ, अपना और हमार ननदियउ दोनों जनी आराम करत ही आराम। हाँ, वे लोग से काम बूता से तो मतलबे नाई है। यही बहारे का है, ओकरे बाद में माज धोए के, सहित के ओकरे बाद में खाना पानी बनावे खाए। हाँ, तान कहिया हमरे देवरान आई है, जौन हमें छुट्टी मिली। हाँ, थोड़ा मोड़ा हम कहिए, थोड़ा मोड़ा ऊ कहिए, थोड़ा बहुत तो जानो छुट्टी मिलिन जाई। हाँ, नहीं कहिया लोग का तो कोनो भरोसा नाई बाटे। अपने सास से कही थे कि जल्दी से देवर बबुआ के बियाह कइ दियाओ। हाँ, अपन नीक लड़की देख के हाली से होइ जाए, हमहू थोड़ा आराम मिल जाए। करत करत हिन देह दशा हमार टूट जात है, दुबराई मार पूरा काटा होइ जाई त काटा। आ एको काम बूते केहू छुए वाला नाई है कि लाओ एक ठो चम्मचवा धोई ले। हाँ, केहू नाई है, सबके हथवा में गिलासवा चाही, एक गिलास के पानी भर के पिए वाला नाई बाटे। सारा घर के काम काज हमें करे के पड़त है। हाँ, नहीं काए। नौकरी चाकरी ठीक, लेकिन घर का काम काज नाई ठीक। कचाई गए हन एकदम काम करत करत। इतना तो दूसरे घरे हम जातन करे ना, त मार रुपया के रुपया होई जात। हाँ, लेकिन यह घर में ना नाव है, ना नतीजा, ना रुपया, ना हाथ में एक ठो पोटी कौड़ी। हाँ, केतना कई धई दियो, चाहे गटैया काट के धई दियो, तो केहू नाई सोचे वाला है। बस ये देवर बबुआ के कैसो बियाह होए पावत, त जानो तनी हमरे जीव के मड़ खतम होई जात। हाँ, सारा घर का हुंडी भाड़ा हमरे ही मूड़ी फाए। चली था बूढ़ा से कही था, इतना कुल रिश्ता आवत है, ओही में कि जौन नीक लड़की हुआ, जौन रुपया पैसा दान दहेज अच्छा दिया था हुआ, ओही से बियाह तय कर दिया। हाँ, नहीं फिर हम अपन नैहरे जाए के ठिकाना तय कर लिया। ए दुल्हनिया, बाहर माज भरे हो तो कुछ धई दे बन जाए, बहुत जोर के भूख लाग है, कुछ बनाए जाते। हे बूढ़ा हे, हम तोरा लोग का हुंडी भाड़ा अकेले उठावे के ठीका लिए हई? अरे दुल्हनिया, ई का कहत है ताई? ना गलत कही ता है, हाँ? कौन गलत कही ता बूढ़ा? मने घर का इतना सारा काम काज करत करत ही हमार जीव कचाए जात है। और तू है कि बियाहे का नाम नहीं लेती देवर बबुआ के। इनाए के लाओ, फटाफट तय कर दे अपन अठवा और गरम दुल्हनिया ले आई। दोनों मिलजुल के करिया तो हाली हाली काम हो जाई। एको को काम करे चाहत नाई है, ना अपने करे चाहलियो, और ना तहार जौन बिटिया बाटी, वो एको काम घुसकावे सोचत ही। सारा घर के काम काज हमही माथे है। इन हमार दहिया देखत ही तोरे लोग कि नाई देखत ही, कि सिर्फ कमाए देखत है। देखा हम कैसे होई गए हैं। अरे कलवा पापा हमें पहचान पाइए, ना पहचान पाइए कि हमार गोर है कि दखिनैया हुआ है। हाँ, मार पूरा ऊपर से निचला तक करिया हो जाए था, दुबराई मार काटा हो जाए था। तो लोग हमरे बारे में सोचे वाले तो है नहीं। हाँ, पता नहीं का इस बूढ़ा सोचत है कि बियाह नहीं करत हूँ देवर बबुआ का। हाँ, बुढ़ा जइहे तब जाके बियाह करबो। मोर दाढ़ी आएगा, हर चीज होएगा, कुल फर्स्ट क्लास है, फटाफट बियाह शादी करके छुट्टी पावे के चाहिए। दोनों जनी रहते न अपन करते न धरते न, तो लोग अपन खटिया पे जांगर तुरती वही लाए लाए कुल देते हमरे सब, अकेले हम नहीं कर पाइब। होएगा बहुत, बहुत करन धरन हम, हमरे बस का नहीं बात, जानी कि नहीं बूढ़ा? अब जबे बियाह हुई तबे हम काम करब, बाकी अब तोहरे ही सब करो धरो, अब हमरे बस का नहीं है भाई, बस। अरे दुल्हनिया गुस्सा ना, एक तो बियाहवा देखे नीक बाटी लड़कियो और रुपयो पैसो दान दहेज नीक देत बाटा, तो सोची था ना कि वहीं से बियाहवा कराई दी अपने बेटवा का। हाँ, बस एक बार लड़की देख ले, सामने के सामना पसंद हो जाए, ओकरे बाद में चट मंगनी पट बियाह, तोरे जीव का सारा काम काज कुल मर खत्म हो जाई। हाँ, बढ़िया सुंदर पातर लड़की, सुडवल नीक लड़की लेके आई अपने बेटवा के जिंदगी में। हाँ, कि जैसे ते है ना खुर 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 करत धरत है, वैसे खुर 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 करे वाली लेके आई। ते चिंता ना कर, बस जल्दी है, जल्दी है, तल्दी बहनी, अपन घर द्वार तहार हुए, तू ना देखबू तो किया देखी। हाँ, अपन ओकरे बाद में दूरा जनी आई जइहे, करियो धरियो अपन, नहीं हुई तू बैठी रही हुए कह के देई। हाँ, कौनो जरूरत नहीं है। हाँ, बहुत तू करियो धरियो, अब वही बारी रही, जानी, नाराज ना हो, गुस्सा ना हमार बहनी, गुस्सा ना। भौजी तो कामे का लइके जिदियाई गई, अब अम्मो हमरे बियाहे के बात छेड़ दिया ही। अब अगर अम्मा का हम ई बात बताई तो अम्मा स्वीकार करिहे नाई, हम जानित है। जहाँ दान दहेज पइहे, जहाँ पातर सुंदर सुडवा लड़की पइहे, वहाँ बियाह करिहे कि यहाँ करिहे। लेकिन हम का करी, हम बहुत चिंतित होइ गए हैं। वो हमार वहाँ इंतजार करत होइहे कब से, कब के फोन करे रही कि हम आइ गए हैं। चली बताई दे वन्ने कि ऐसे ऐसे बात है। सही में प्यार कइके हम बहुत गाढ़े में फंस गए हन। हाँ, हम पेटवो जरत है, पिठियो जरत है, अम्मा का दिलो नाई दुखाई सकित है, वनहु के नाई छोड़ सकित है। हम ऐसन का करी, का करी, हम बहुत परेशान हयन। लेकिन हम उनसे इतना प्यार करित है कि उनके बिना हम एक पल नाई रह पाई, एक पल नाई। हाँ, ठीक बात है अम्मा, जल्दी से बात कहिए, चट मंगनी पट बियाह होइ जाए देवर बबुआ का। आ नहीं का, ओकरे बाद में आ जाए हमरे घर में देवरान, अपन हमरे दोनों जनी मिलजुल के करा धरा जाए। हाँ, हाँ, दुल्हनिया आज का आ जाए, हम बात करी थे। जल्दी है, जल्दी है, ओकर बियाह हम करा देत है। हाँ, तोरे जीव का आराम मिल जाई। लो ना, वो फिर से फोनवा लगाई, कब से वन्हे अगुवाई तो अबही तक आई नहीं। रानी। अरे, सुरेश बाबू, आ गए हो? हाँ रानी, हमार करेजा, आइ गए। और तोसे एक पल नाई दूर रह पाइब, एक पल नाई। हम बहुत परेशान हैं, बहुत परेशान हैं। का भाई सुरेश बाबू, काहे तू इतना परेशान है? हाँ? कब से तोहे अगोरित है, तू कहाँ रह गए रहे हो, कहाँ? जल्दी आवा जात रहे, लेकिन अम्मा भाभी के बात सुने लागे, वहीं खड़ा होई गई, से लेट होई गई। बात सुने लागे? कौन बात? इहे हमार रानी, ई अम्मा और भौजी हमरे बियाहे का तैयारी करत हिन, कहूँ बात छेड़े ही, तो लड़की जाए के बाटे देखे, लेकिन हम तोहरे अलावा केहू का नाई देख सकी, तो केहू का। हम का करी, हम बहुत परेशान हैं, हम तोहरे बिना रह नाई पाइब, अम्मा के बात काट नाई पाइब, हम का करी, का करी हम? तो अम्मा से हमरे सबके बियाहे के बात छेड़ दियो ना, अम्मा जरूर मान जाई हमरे सबके शादी के लिए। हाँ? नाही हमार रानी, अम्मा कबो ना मनिहैं, काहे कि उन्हें पातर लड़की पसंद ही, मोट लड़की नाही। और ऊपर से दान दहेज उन्हें पसंद है, जौन दान दहेज दे और जेकर लड़की पातर सुन्नर हुई, वही से बियाह हमार करइहैं। उनका बड़ा अरमान है, वो कबो नाही हमरे बियाह के, तोहरे बियाह के मनिहैं, कबो नाही। ठीक है ना सुरेश बाबू, कौनो बात नाही है, हमार तोहर रिश्ता यही तक रहा, यही तक। लक्ष्मण जानो कि हम सपना देखत रहन, एक बुरा सपना समझ के हमरे सबके प्यार के भुलाए जा, भुलाए जाओ। जहाँ तोहर अम्मा कहा तहाँ तू बियाह कर लियो सुरेश बाबू, भुलाए जाओ हमें। रानी, तू ऐसन कैसन बात कह सकत हू? हम कैसे तुम्हें भुलाए जाब? चलो हम भुलाए जाब तो का तू हमें भुलाए सकत हू? हाँ, हमें भुलाए सकत हू कि हमरे प्यार का भुलाए सकत हू? तू कैसे रहबो हमरे बिना? हम कैसे तोहरे बिना रह पाइब? ऐसा नाई हो सकत है, कबो नाई हो सकत है, कबो नाई। तो फिर सुरेश बाबू का करबो, का करबो बताओ, तू ही बताओ का करबो? अब जवन कुछ करे का तवन अब हमही के करे के पड़ी, चाहे केहू का दिल टूटा, चाहे केहू का अरमान। ए दुल्हनिया, निकर या दुल्हनिया, जल्दी चल, लेट हुआ है। हम आए गए, रुक जाओ, आइलाइनरवा लगाई लेई। अरे आइलाइनरवा बाद में लगायू, आओ माई जल्दी चलो, लेट हुआ है। और ई कहाँ कहाँ रह गए बेटउआ हमार, कब चली लड़किया देखई, हमार छोटकी पतोहिया। ए अम्मा, का बात है? चली त है, तनी लेट लागत नाई है? कपड़ा लत्ता पहिराओ, मेकअप वेकअप कराओ, आइलाइनर साइलाइनर लगाओ, तब लेट नाई लागी? चलो, आइ गए। अरे तो बेटउआ कहाँ रह गए? जकरा कत्ती हमरा सब मेहररुआ देखे जाए थे, जकर मेहरारू ते गायब बाटे, कहाँ बाटे? देखाई नाई परत है। हाँ, ओका तो पहिले रेडी रहे के चाही, फर्स्ट क्लास। हाँ, चले भरे देरी रहत, कहाँ रह गए जानत नाई हो? अरे अम्मा, अब हम सपराई में बाझी रहन तो हम का जानी कि कहाँ रह गए, कहाँ नहीं रह गए। देवर बबुआ, अरे दुल्हन, का भा? आइगा बेटउआ? हाँ, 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 अम्मा, आइगा देवर बबुआ। हाँ, तो आइगा तो अच्छा है। चलो, अब लेट न लगाओ, चलो, लड़के देखे हाली हाली। हाँ, अगोरत होइहैं समधी हमार। हाँ, कहत होइहैं कहाँ रह गए सब जने। चलो, अब लेट न लगाओ, फटाफट चलो, मुँह बाए खड़ी न रहो। अरे सासू अम्मा, भाई हमरा मुँह खुला है, तनी बहरिया नजरिया घुमाई के देखा, अब तहरा मुँह खुली जाई। अरे बाबा, ए, का कहला है? हाँ? अरे, किए हुआ है? अरे, ए, मौरा उरा, माला वाला, सिनुर वनुर, हाँ? ए, का हुआ है? ए, का हुआ रे बाबू? हे अम्मा, अम्मा रे, हमें माफ कइ दे, माफ कइ दे अम्मा। हम इनसे बियाह कइ लाए, काहे से हम इनसे बहुत प्यार करत हैं अम्मा, बहुत प्यार। हम इनके बिना जी नाहीं पावत हैं अम्मा, इसे हम इनसे बियाह कइ के लेके चला है, हमें माफ कइ दे। तोरे प्यार के नाते अब हम बेइज्जत होई, वहाँ हम जबान दइ दिए हैं, वहाँ आज लड़की देखइया रहा, अंगूठी पहिरवाल हुआ, एक दूसरे का पसंद कइ के, ओकरे बाद में तैं तब बियाह कइ के लेके चला, हमार नकिया पुछिया कुल काट दिए रे, ये चहुआ। का यही दिन रात कत्ती पाल पोस के बड़ा करे रहे, हाँ? कि तई मोट गदरी से बियाह कैला, भैंसिया के हमरे घर के पतुआ बनाई दे। तोका दुनिया में और लड़की नाहीं मिली रही, हाँ? ये मोट गदरी मिली रही भैंसिया के हमरे घर के पतुआ बनावे का, हाँ? फुसलाइलिस, बलजाइलिस, अपने कब्जा में कैलिस। तोका नाहीं पता रहा कि मोट मोट गदरी लड़किन से हमें कदम नफरत है, ना हम मोट देखे चाहित, ना मोट लावे चाहित है घर में। तो तई कुल जाना कि अजाई कई मोट गदरी से बियाह कैलाए। वहाँ हम सोन परी देख के रखे रहे, हाँ? इतनी सुंदर, इतनी नीक, इतनी लड़की होनहार देख के रखे रहे, अतः तई ई मोट गदरी भैंसिया से बियाह आए, हाँ? अम्मा, तू नाहीं जानते हो, भले से ये मोट है, लेकिन इनका दिल बहुत सुंदर है अम्मा, बहुत सुंदर है। जानत है, बहुत अच्छी है अम्मा। एक बार जेका अपन मान लिया, तेका हमेशा, हमेशा के लिए अपन मान लिया थी। बहुत अच्छी है, तेकरे लिए अपन जान दे के तैयार रहती अम्मा। एक बार अपन पतुआ मान ले। कब्बो नाई, जिंदगी में नाई, ई हमार पतुआ कब्बो नाई होई। ना हम एका पतुआ मानब और ना हमार सास मानी कब्बो। कह दिया अपने मोट गदरी से, भैंसिया से कि हमें कब्बो अपन सास ना कही। हम एकर सास होबे ना करी, ना हमार पतुआ हुआ है। तो कैसे ही हमरे घर में पतुआ बन के कदम धरीस? बस किहे हो ना भैया, बहुत अच्छा किहे हो, बहुत अच्छा। नौवा रोशन कह दिया हमार, नौवा रोशन। मैं तो तहार नौवा रोशन रखे के रहा, लेकिन काम का के सुरेश रख दिहन तुहार। हाँ, रोशन रखे के रहा, सब तोहार रोशन है कहा। रोशन करे हो ना हमार नौवा, ई नाते। खड़ी का हुई माई, बढ़िया। जात रहा ना, बड़ा तैयारी के रही, आईलाइनर लगावत रही ना, आईलाइनर। हाँ, अब लगाओ पढ़े से आईलाइनर, तुम बैठ के। हाँ, देखो, देखो, जाए के वो कुत्ता सुअरवा, जाए के बियाह का आए। हाँ, मारी समार कुल इज्जतिया ले बीतीस। ये देवर बबुआ, जे इहे कुल करे के रहा, त पहिले बताइ दिए के रहा। अतना तो तैयारी तो ना किया हुअतन, 2-4 घंटा हमार खराब तो ना भय हुअत। अपन दूसरे काम हम कुछ कर लिया हुअतन घर का। जाए के तू बियाह के, हमरे सब बियाह के तैयारी करित है यहाँ। अरे भौजी, कैसे बताइ देतन, जानत बाटी ना कुलिए, अम्मा इस शादी के लिए कब्बो ना तैयार होती, कब्बो ना। जेठानी जी, आप समझाओ अम्मा का। ए बहिनी, देखो, जौदिक सासू अम्मा ना तुहे आपन पतोह मानी, तौदिक हमहू तुहे आपन देवरानी नाई मान सकित है। हाँ भाई, मनही घर में चलत है, वनही का चली। जब वही मान लिहे, तो हमहू तुहे आपन देवरानी मान लिया। तब तक के लिए माफ करो। हमें आपन देवरानी ना कहो, बताई देइत है। ए देवर बाबू, हमें माफ करो एकरे लिए, नाहीं सासू अम्मा ना हमें जीते जी मार डलिहैं। ठीक बा भौजी, जैसन आपका इच्छा। ए जी, हम तोसे कहत रहे ना कि भुलाए जाओ हमें, कह लियो जहाँ तोहर अम्मा बियाह करे के कहथिन, लेकिन बात नाहीं सुने रहे हो तू हमार। आखिर तोहर अम्मा आज गुस्साई गई, तोहर भौजी गुस्साई गई। हमें पावे के नाते कितना कितना लोग तोसे रूठ गए जी, रूठ गए। हम ऐसे तुम्हें दुख तकलीफ में नहीं देख सकी थे जी, नहीं देख सकी थे। अहे सुनव रानी, दुनिया रूठ जाए लेकिन हम अपने प्यार के नाई छोड़ सकित है, जानियो। हम ऐसा अरा गरा मोहब्बत नाई किए रहन तोहसे, सच्ची मोहब्बत किए, सच्ची। और ये आखिरी दम तक निभाई तोहरे साथे, जानियो। ये भूले भुलावे का बात छोड़ दियो, अब तू हमार धर्म पत्नी बन गई हो। अब पत्नी का और पतुआ का और देवरान के सारा फर्ज निभाओ। ई घर के पतुआ बन के रहो, जानियो। सब भूल जाओ अपने दिमाग में, ख्वाबों ख्यालों में। अब तू हमार धर्म पत्नी होइ गई हो और हमसे तोसे अब केउ नाई अलग कर सकत है, केउ नाई जुदा कर सकत है। चलो, चलो घर में चलो। अरे हमार रानी, अब तो खुश होइ जाओ, खुश होइ जाओ और इस सच्चाई कबूल करियो कि तू हमार धर्म पत्नी बन गई हो। हाँ, अब अपने अच्छाई से ना सबके दिल जीत ली हो, जानियो। और अम्मा का भी ये एहसास दिलाई दियो कि मोट पातर और खूबसूरत बदसूरत ये सब कुछ नाहीं होत है। जब दिल के रिश्ता जुड़ जाए ना, वहाँ शकल सूरत नाहीं देखा जाता है, वहाँ सीरत देखा जाता है। और तू चिंता बिल्कुल मत करो, एक ना एक दिन अम्मा तुम्हें समझिहैं, तोहरे दिल के देखिहैं, तोहरे दिल के समझ पइहैं कि तोहर दिल कितना प्यारा है। हाँ, जौने दिल से हमें इतना मोहब्बत होइ गए, वो दिल के अम्मा एक ना एक दिन जरूर समझी और तुम्हें अपने पतोह के रूप में जरूर स्वीकार कर ली। ठीक है, टेंशन ना लियो, चलो सोई जावा जाए। सच में जी, का सासू अम्मा हमें पतुआ के रूप में कबो स्वीकार कर पइहैं? हमें उहे सोच सोच के खाए जात बाटे कि ऐसा ना हो कि कबो हमें अपन पतुआ स्वीकार न करे। काहे कि रिश्ता सिर्फ पति से ही नहीं, परिवार से भी जुटत है। वो रिश्ता बेकार है जिसमें परिवार के प्यार और आशीर्वाद ना हुए। बिल्कुल टेंशन ना लियो, तुहे परिवार के प्यार भी मिली और आशीर्वाद भी मिली। हाँ, हमार अम्मा दिल के कठोर ना ही, सिर्फ बात के कठोर ही। कोनो बात नहीं, ओका थोड़ा ठेस पहुँचा है, लेकिन हम तो एक भी तो होइ गए हैं। हाँ, अगर अम्मा हमार चाहती तो हमरन का ई घर से भी निकाल सकत है, लेकिन ऐसा नाई करिस, एक लफ्ज नाई कहिस कि निकल जाओ हमरे घर से, ई लड़की के घर में नाई रखे के भल कुछ। हमार अम्मा दिल के बहुत अच्छी ही। हाँ, और एक ना एक दिन जरूर तो हमरे अम्मा का दिल जरूर जीत लियाबू। ठीक बा, अब तो मुस्काई दियो। ठीक बा जी। हमार रानी, ऐसे तू मुस्का ले तो बहुत अच्छा लागला, मना कहला जान दे गई। जान दे के बात ना किया करो जानो, तोरे में तो हमार जान बसत है। अगर तू हमें ना अपनाए होते तो हम कब के अपन जान दे दिए होतन। हाँ, अपन जान दे के बिल्कुल कबो बात ना कियो, बताई देत है ना, फिर हमसे बुरा केउ हुआ ही नहीं। ए अम्मा, ऐसे नाई करे के रहा देवर बबुआ के। केतना अरमान हमार तहार रहा, कुल अरमानवा हमरन के चकना चूर चूर कइ दीन। का सोचा गए रहा, का होई गए? सोचे रहन धूम धड़क्का करा जाई, नाचा गावा जाई, दुआरी पे की बारात जाई, ढोल मजीरा बजी, सहनाई बजी, हमरे सब जावा जाई, नाचा जाई, अगुवानी करा जाई। का का सोचे रहन कुल मारिन एकदम लई डूबिन। इज्जतियो लई डूबिन, हमन का अरमानो मारिन चकना चूर चूर कइ डारिन। ऐसा नाई करे के रहा, वरना ऐसा नाई करे के रहा। वो ऐसा मोटका लड़की के साथे बियाह कइ के चलाइन, वो नहीं कथू लायक नहीं लागत ही, न देखे में न शकल है न सूरत है। ऐसा लड़की भगाए के लेके आई न कथू करत लायक नहीं लागत ही जान। हाँ, जान मने मेहरारू मेहरारू नहीं लगती। अबे दुल्हनिया, तबे नहीं बताइस, नहीं बतावत। अगर तनी देखे लायक हुआ, सकल सूरत सुंदर हुआ ना, तब बतावत। जानत रहा ना मटगदई के अम्मा कबो नहीं हाँ करी, ऐसे कबो ना बियाह कराई, तबे नहीं बताइस, तबे चुपे चोरी बियाह कई के लेके चला आए। हाँ, इस समय उनका इज्जतिया धोए धाए के कुल पी ली। लेकिन वो का सोचत है मटगदरौ कि हमरे बेटवा का फुसलाए पलझाए लीनी, तो ना हम अपन ई घर के पतोह मान लिया, कबो जिंदगी में नहीं, कब्बो नहीं। उन्हें अपने घर के पतोह कब्बो ना बनाईब। हमरे बेटवा का फुसलाए पलझाए सकतिन, हमें नहीं। हमें बिल्कुल भी नहीं। अरे सासू अम्मा, उ कुल काकुत हुए, का नहीं है, मियाँ बीबी राजी तो का करिया काजी, तू रिसियाई का कइ लेबो, जब बेटवा तोहार राजी बाटे, बियाह शादी कइ लीस, अपन पत्नी बनाई लीस तब। हाँ, तोहरे गुस्साए ना गुस्साए, अपनाए ना अपनाए, का होत है? अरे तो देखाई देब ना, का होत है, का नाई होत है, देखाई देब भाई। हाँ। सासू अम्मा, गोड़ धरित है। ए सासू अम्मा, दइ देव ना आपन आशीर्वादवा। हाँ, हाँ हो, देत काहे नाई है, जरूर देबा। हाँ, तू हमार गोड़ धरो, हम तू आशीर्वाद ना दी? देत है, रुको, घबराओ ना। या हमार रानी, तू ठीक हो? ठीक हो तू? तू चोट वोट तो नाहीं लागे ना कहूँ? नहीं, नहीं जी, हमें चोट नहीं लाग है, हम ठीक है। आप बिल्कुल हमार फिकर ना करो, हम एकदम से ठीक है। हाँ, का ना अम्मा का लतवा लाग गा है, बाकी और कौनो बात नहीं है। हम ही उठत रहेन ना, उनके आशीर्वाद लियत रहेन, बस लग गया तो बस हम डगमगाई गए, और कौनो बात नहीं है जी, कौनो बात नहीं है। हमसे रानी झूठ ना बोलो, कुल बोलियो, झूठ ना बोलियो, मैं बहुत तकलीफ देत है झूठ बात, काहे से हम अपने आँखी से देखे हन कि अम्मा लाते लइके तोका मारिस ही। नहीं, नहीं जी। अम्मा, देखे, देख, अइसन है हमार मेहरारू। हाँ, तोर लाख गलती होते भी तोर गलती नाई धरिस, कहती अम्मा का पैरवा लग गया और डगमगाई गए। ई नाई कहिस अम्मा हमें लाते से मार के और ढकेल दिहिस। अरे अम्मा, अब तो समझो, इतनी अच्छी मेहरारू हमें मिली ही, तो दुनिया में दिया बाती लेके हेरती ना, तो हमें इतनी अच्छी मेहरारू कब्बो ना मिलती, कब्बो ना। जानियो कि नाई, बहुत अच्छी हमार मेहरारू, समझ लियो अम्मा, अपना ही लियो, नहीं हो सके कि बहुत देर होइ जाए। का करी अच्छी ही, लइके चाटी? तोर मेहरारू है अच्छी तो लइके चाट, हमें नाई चाटे का, जाने कि नाई? अच्छी बाटी, हाँ। आई हमरे बेटवा का करे खवाई का अपन बस में कई का, और आई गोड़ धरे, कह दे अपने मेहरारू को गोड़ वोड़ हमें ना आवे धरे, नहीं मारे उनके हाथ तूर दिया, जान ली है। हाँ, आई हमार गोड़ धरे, ना, ना हम कबो अपन पतोह माने हैं, और ना मानब जिंदगी में, कह दियो हमसे दूर रहिए, दूर, बताई देइत है। ठीक बा अम्मा, जब तोर इहे मर्जी बाटे कि तोसे हमार मेहरारू दूर रहे, तो दूरे रही, कौनो बात नाई है। सुन, सुन रनिया, कबो अम्मा के लगे जाए ना, बताई देत है। हाँ, मार खाए नाई जाए के बाटे। जब वो अपने अपनाई नाई तोका, तो ओकरे लगे जाए जरूरी नाई बाटे। हाँ, अपन काम से काम मतलब रखो, बाकी और कौन चीज से मतलब ना रखो फालतू, जाने कि नाई? हम नाई चाहित कि हमरे मेहरारू कैसे केहू लात से मारे और लात का लतियावन बनाए रहा है, काहे से हमरे मेहरारू की इज्जत बाटे। हाँ, जब नाई इज्जत कर सकत है, तो हमरे मेहरारू का कोई बेइज्जत भी ना करे, केहू लाते से भी ना मारे, बताई देत है। आ नाहीं फिर हमसे बुरा केहू होई नाई। जौन समझाएन तौन याद रखियो, बताई देत है। आ फिर तू जानियो, तोहार काम जानी। ठीक बाटे जी। हमें तो तोहरे ऊपर दया आवत है। काहे आवत हू बार बार अम्मा का लगे? जब अम्मा का नाई पसंद है तू, तो दूर रहो ना। का सोचे रहन कि नीक सुंदर देवरानी मिली हमें, हमरे हिसाब से मिली। यहाँ देखो, जेठनिया पातर है और देवरनिया मोट का है। यहाँ तो कुल उल्टा पुल्टा होइ गए। हाँ, ऐसन देवरानी का जय हुए। जब अम्मा कहत ही हमसे दूर रहो तो दूर रहो। हाँ, ना अम्मा का पतोह बने के कोशिश करो, ना हमार देवरानी, बताई देत है, याद रखियो। हाँ, भगा हमरे नजर के सामने से का, भगा। जा, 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 अपन काम करा, जा, जा। भागा, भागा, अंदर भागा वहाँ से। हे माता रानी, हमरे साथे ई का होत है? का होत है हमरे साथे? का मोट मनई मनई नाई होत है? का हम अपने से मोटाई गई ही? हाँ? का हमें प्यार करे कोनो हक नाई है? माई, हमें बहुत तकलीफ होत है। बचपन में ही तू हमें हमसे महतारी छीन लियो। माई बा महतारी आई कब प्यार नाई दी। बाप के प्यार वैसो नाई बिटियन का मिलत है। हम केहू के प्यार का काबिल नाई। जब केहू से प्यार करेन, ओसे बियाह करेन, तो यहाँ एक सास ससुर के प्यार भी हमें नाई मिले, ना हमें अपने जेठानी के प्यार मिले, हमें केहू के प्यार नाई मिलत है। हे माई, कुछ ऐसन कह दो माई, जैसे हमें सबके प्यार मिला, एक के बाद जिंदगी मिला। हम सबके प्यार चाहित है, हम परिवार के मिलाए रखे चाहित है, प्यार के जोड़ के रखे चाहित है, परिवार के प्यार और एकता, परिवार के साथ चाहित है। भौजी, ए बड़की भौजी, खाना दे दिया। बैठा बहिनी, बस दुइ बर्तन और बचा है, धोए लेइत है तो ओकरे बाद में तुहे निकाल के देइत है, तू खा लिया। ए सुनो लड़की, बहिनी कहे के हक ना हम तुहे नाई, सिर्फ अपने बड़की भौजाई के दिए, बड़की भौजाई के, समझी कि नाई? तू हमार भौजी नाई हो, जब अम्मा हमार नाई अपनाई, हमार भौजी नाई तुहे अपनाई, तो हम काहे तुहे अपनाई ले? कब्बो नाई, जिंदगी में नाई। हाँ, हमार भैया तुहे आपन बनाई नहीं, लेकिन हमरे सब नाई। हाँ, और हमरे सब कबो भी नाई अपन अपनावा जाई। जब अम्मा अपनाई तबे हम अपनाई तुहे। हमरे महतारी से बढ़ के ये दुनिया में हमरे केहू है नाई जानी। और तो हमें बहिनी कहियो ना, बताई देत है ना, फिर हमसे बुरा केहू हुए नाई। तोसे हम खाना पानी नाई मांगे ही, हम अपने बड़की भौजी से मांगे ही, जानियो? तो चुपाई मार के बर्तन धोती धो, हमें खाना पानी दे के जरूरत ना करियो। हमार बड़की भौजी ना हमें दी ले, जानियो? हाँ, नहीं के बढ़िया ही खाना निकाल के दी है, का अपन जौन करत है। ए बहिनी, का चाही तुहे? अरे भौजी, खाना चाही, भूख लाग बाटे। बलाइन तुहे, अब बोलत है केहू और। हाँ, अब भौजी एक जबान बोलाई तो ऐसे चली आवा करो। हाँ, हम नाई चाहित केहू से हमें बोले बतुए पड़े और केहू सहारा लेके पड़े। भौजी, हमें भूख लाग बाटे, हमें खाना तोहरे खती। चलो दादा, कम से कम एक चीज से तो छुट्टी मिला है, माजे धोवे से। हाँ, चलो अभी खनवे पानी बनाइत है, कुछ दिन में वो छूट जाई। हाँ, नहीं के, हमार तो बहार है, बहार। एक तीर से दुई निशाना साधे ही, कमवा कराइत है और देवरानियो नाई मानित है। इन्हें हम देवरानी नाई, नौकरानी बनाई के रखब। चली आए रही देवरानी बने। देवरानी तो बन नाई पाई, नौकरानी भले बन गई। जल्दी करा भौजी, जल्दी हमें दियो खाना। हाँ, हाँ, 2 मिनट लाइत है, बैठा। 5 दिन बाद। दुल्हनिया, ए दुल्हनिया। अरे बाप, इतना जोर का भूख लाग है, खेत बारी कटवा के आए हैं, कहाँ रह गई? काहे नहीं लेके आइस खाना अभी तक? कबे से बलाइत है। दुल्हनिया, अरे दुल्हनिया, खाना नहीं लाए? कब से गोहार मचाई, खाना ले आओ, खाना ले आओ, भूख लाग बाटे। हाँ? लाए नहीं खाना, अपना चली आए। या सासू अम्मा, बहुत जोर के तबीयत खराब है रे दादा। पेटवा कुल पिरात बाटे, मुड़िया पिरात है, गोड़वा हाथवा कुल पिरात है। का बताई सासू अम्मा, तबीयत नहीं ठीक लागत है, ऐसे कुछ नहीं बनाई ही। कुछ नहीं बनाई ही तो का खाब? का खाब ये? हाँ? का जानी का खाबो? हवा खाबो कि पानी पीबो? हमें कुछ नहीं पता है, हमार तबीयत खराब रहे, ऐसे कुछ नहीं बनाई ही। मन कहे तो जा बनाई के खा लियो, और का कही? हवा पानी पिए के जरूरत नहीं पड़ी सासू अम्मा, काहे कि हम खाना बनाए ही। लियो सासू अम्मा, लियो खा लियो। केतना देवर बबुआ हरदम मना करत ही, लेकिन ई मटकी ना बुढ़िया का पीछा छोड़त ही और ना ही हमार। अब की देखा तो किचनवा में हलि गई। अरे सासू अम्मा, रसोइया में हलि गई, कब्जा जमावे लागी पूरा घरा दुआरा पे। हाँ, अब खाना पानी में कब्जा जमावे लागी। तलवा नहीं मारे रही का ठाए ठाए? हाँ, कैसे कुल पाई गई तेलवा मसालवा? कहाँ हमें नाप के दियत रहे तो हम बनावत रहन, आज नाप के देबो नहीं करी, कहाँ से कुल पाई गई, बनाए के लेके चली आई बरहा बिंजान। जा सासू अम्मा जा, तहार मलकाना छूट गए। ला, ला खाई। लिया सासू अम्मा लिया। अरे सासू अम्मा, ना मारो। तोर हिम्मत कैसे भा हमरे रसोई घर में कदम धरे का? कैसा हिम्मत भा हमरे अनाज पानी के हाथ लगावे का? हाँ? असे कहे रहे कि कबो खाना के किनारे जाए ना, हाँ, बर्तन कपड़ा से मतलब रखे, कैसे तो खाना पानी छुए, कैसे गए हमरे चूल्हा तरकी छुए, हाँ? कैसे तोर हिम्मत कैसे पड़ा? सासू अम्मा, दीदी तबीयत खराब रही से, इसे हम कहना पे भूखे प्यासे आई बा, इसे हम बनाए दिए सासू अम्मा। हमें माफ कर दो सासू अम्मा, माफ कर दो। आइंदा अगर हमरे रसोई घर में कदम धरे ना, तो फिर हमसे बुरा केहू होई ना। आपन मलकाना चलाए चाहते, हमरे बेटवा के हथियाई, हमें नहीं अपने कब्जा में कर पाइबे, जान लिए। तोहरे घर में मलकाना कबो चले ना पाई, जान लिए। हाँ, नहीं, अब की जान निकाल लिया तोहरे, यो जान मार के। हाँ, आखिरी मौका दीता है। हाँ, दूरे रहे, दूरे रहे, बताई देता है। हमरे बेटवा का जौन करे के खवाए के ना अपने कब्जा में कर लियो ना, भाग के चली आयो, भगना भतार काटो। तोहरे में चले ना पाई घर में, जान लियो। हाँ, दूरे रहियो, दूरे। ना फिर ये दुनिया से दूर कर दे तुम्हें। हाँ, मारी डालब तुम्हें, मारी डालब। ठीक बा सासू अम्मा, ठीक बा, एक मौका दे दो सासू अम्मा। ना मारो सासू अम्मा। भाग हमरे नजर के सामने से, भाग। ओ वाह सासू अम्मा वाह, वतना शॉट तो सचिन तेंदुलकर नाई मारे हुए क्रिकेट में, जितना तू ई मटकी का मारी हो उतना साफ। मजा आएगा सासू अम्मा, मान जाए परी। सास हुए तो तोहरे जैसन। हाँ, अपन चला था तो अपने चलावे। हाँ, केहू तोहरे आगे चलती ना हो पावे। हाँ माई, तू बहुत नीक है। हाँ, तू एक शॉट पावे लायक है। बनाए नाई पावत रही कि लाओ खाना पानी बनाई ली, ससुई आवत होई भुकाने। अब काव खाई माई, तहार मसुइया खाई, काव खाई? अरे सासू अम्मा, मसुइया खा से अच्छा खाना ही खाई लिया। हाथे तो कबो खाए के इच्छा नाई कहत रहा, लेकिन भूख इतना जोर का लागे कि काव बताई। ये मना कहते काव पाई, काव खाई ली। अब सासू अम्मा सोचत बिचारत है का, कहूँ बनाई ही तो का मने जब जीते ही खाई लियो, एक दिन तो खाई लियो, भूख लाग बाटे तो। खाई ले, भूख बहुत जोर का लाग है, खाई ले रे। हाँ, खाई ले सासू अम्मा, जब बची कुची हम खाई लेबे, खाई ले आओ। अब खाए तो परबे करी माई नहीं के, बनाए होते तो का करे ओकर हाथे का छुआ खइबे करते, लेकिन एमे अनाज का कौन दोष, खाई ले तो बाटे, बहुत जोर के भूख लागा है, हाँ, नहीं के। वैसे महकत बहुत बढ़िया बाटे। अरे हे घुघटारी हे, सिर्फ मोटे भर ही, लेकिन एकर हथवा का खाई लेबे ना, तब कही तो बाटे अंगुरिया अंगुरिया कुल चाट डरबे। बड़ा नीक बना ही रे खनवा, बड़ा लाजवाब बाटे। इतना होटल तो फेल हो जाई, कबो जिंदगी में ऐसन खाना नहीं खाए रहन, जब ई खनवा बाटे। अरे सासू अम्मा, जब महकते बा इतना गम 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 गम, तो खान तो नीक तो होबे करी। हे सासू अम्मा, तू हरिया खाओ, हम जाई हरिया निकाल के खा ली, मेरे बहुत जोर के भूख लागा बाटे। ठीक बाटे? हाँ, ठीक बाटे, अब तो ठीक आइ गई, खाए दइया तो आगे है, जाओ, जाओ, ली लाओ। करिके ओकर ऑपरेशन करही परी, करही परी बहिनी, ओकर पेटवा जान परत फाट जाई, बची नाई बहिनी। हे बहिनी, जतना जेवर पात धरे हो कुल दइ दिया, दइ दिया बहिनी, अपने बिटिया का हम ऑपरेशन कराइ लेई, कराइ लेई मोर बहिनी। अरे अम्मा, पागल वागल त नाई होई गई? मने ये धरिया मिटाई दे, का चाहत है? दई का तुहे सारा जेवर पात कंगाल होई जाई? हम ना दे पाइब आपन जेवर पात, जानू कि नाई? दूसरे ओर देखो, आपन व्यवस्था करो, हमसे कुल ना मांगे जेवर पात, हम ना दे पाइब। अरे दुलहिन, आखिर घरही त रहा जेवर पतवा चढ़ा रहा डड़वा पे तोहरे, हाँ? दई देबो, मोर बिटिया जनवा बच जाई, फिर वही रुपया पैसा बेटवा कमाई, बन जाई जेवर पात, लेकिन जनवा नाई रही, एक बार तो जनवा वापिस नाई आई बहिनी। दई दिया, दई दिया, हमार बड़की पतोह है, दई दिया। जानत हो कितनी गरीबता है, परिस्थिति खराब है यह समय, यह जिंदगिया नाई लाग रही, जिंदगिया बहुरी बहिनी, बहुरी दिना। दई दिया बहिनी, दई दिया, आज अपन जेवरवा दई दिया। ना हमरे पास हुआ तो हम दई देते नु, हमरे रहा बहिनी, डड़वा पे चढ़ा रहा। आज कामे आइ जात हमरे लगा हुआ तो, लेकिन तोहरे लगा है तो दई दे बहिनी, बन जाई बाद में। हमरे बेटवा बहुत दर्द पीरा है, पथरिया का ऑपरेशनवा कराए ले बहिनी, दई दिया। ए सासू अम्मा, अब कह दियो, अब कहियो ना। हाँ, बार बार किर किर मांगत ही, अच्छा नाई लागत है। हमरे जेवर पात पे नजर ना गड़ाओ भाई, बस बताइ देते, चाहे केहू जान रहा है और चाहे ना रहा है, लेकिन हम आपन जेवर नाई दिया, बस। बहिनी के पथरी है और ऑपरेशन करावे के लिए अम्मा के पास पैसा नाई है। हम ऐसा बहिनी का कुछ हुए नाई दिया। हम जब अपने घरे रहे नैहरे में तो हम सब बच्चन के ट्यूशन पढ़ावत रहे, तो थोड़ा बहुत पैसा इकट्ठा कई ले रहे ट्यूशन पढ़ा पढ़ाई के, तो आज लागत है वो पैसा कामे आ सकत है हमरे बहिनी का ऑपरेशन करे में। हम अम्मा का लाई के सारा पैसा दे देई थे, हमरे बहिनी के जान बची तो 80 रुपया बहुत आई जाई। हाँ, वो पैसा कवन काम के जौन अपनों के जान ना बचाए पावे। जाए बा अम्मा का लाई के दे दी थे, हमरे वजह से या और केहू के वजह से बहिनी के जान ना जाए के चाही। आज हमार रुपया पैसा रख के हम का करब जब हमरे बहिनी के जिंदगी नाई रही तब। हाँ, जाए तो लाई के वही दी थे। ए सासू अम्मा, सासू अम्मा आओ। फिर आई गए, कितना बार तोका मना करी कि मेरे नजर के सामने ना आवा कर, तो काहे आवत है बार बार? ए सासू अम्मा, आज के बाद हम कबो नहीं नजर आइब तोरे सामने। बस आज एक बार हमार बात सुन लिया जाए, एक बार। का हुआ, बोल, जौन बोले के हाली बोल। ए सासू अम्मा, हाई लिया जाए, 50,000 रुपया है, ई बहिनी के ऑपरेशन में काम आ सकत है। 50,000 रुपया? इतना रुपया तोरे लगे कैसे आए? ए अम्मा, हमार जब बियाह नाई भय रहा, तो हम लड़कन के ट्यूशन पढ़ावत रहन, और ये हम धीरे धीरे सिलाई कढ़ाई, ओकरे बाद में ट्यूशन उशन पढ़ाई के पैसा बिटोरे रहन कि मेरे जिंदगी में आगे कामे आई। लेकिन हमरे जिंदगी में नाई, ये हमरे बहिनी के जिंदगी में कामे आए वाला है पैसा। उनके जिंदगी रही तो सस पैसा बहुत आई जाए। ए सासू अम्मा, लियो, लियो सासू अम्मा, जाओ बहिनी का ऑपरेशन कराई दियो, कराई दो, उनके जिंदगी बचे के चाही, उनके जिंदगी बचे के चाही। सासू अम्मा, लियो पैसवा, लियो, ले जाओ हाली, बहिनी का ऑपरेशन कराई दियो। नहीं, नहीं दुलहिन, हम ई कैसे ले सकी थे? तोहरे मेहनत मजदूरी के कमाई है, ये हमें ना दियो। अम्मा, ई पैसा कौनो काम का नाई है, जौन हमरे ननद का जिंदगी ना बचाए पावे। ले अम्मा, ई रुपया हमरे लिए जरूरी ना है, ई सबसे ज्यादा हमरे ननद के जरूरत है। अम्मा, ई रुपया इनकार मत करो, ले लियो अम्मा, ले लियो। ए दुलहिन, हमें माफ कर दे दुलहिन, सही हमार बेटवा कहत रहा कि अम्मा शकल सूरत नहीं सीरत देखे चाहिए। अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होई गई दुलहिन, जौन हम तुम्हें पहचान नहीं पाए। तू बहुत अच्छी हो दुलहिन, बहुत अच्छी हो। सुखे नाई हमार बेटवा हीरा लेके आया है, हीरा परख लिए रहा, लेकिन हम नाई परख पाए रहन बहिनी, हमें माफ कर दो, गलती होई गई। हे दुलहिन, हमें माफ कर दियो। तोहरे अस पतोह पाई के हम धन्य हो गए दुलहिन, धन्य हो गए। तू बहुत अच्छी हो दुलहिन, बहुत अच्छे। जौन हम तुम्हें पहचान ना पाए दुलहिन, हमें माफ कर दियो, माफ कर दियो। देखी दुलहिन, एक ठो इहा दुलहिन हुए, आज तक तू हमार कान भरत चली आयु, लेकिन यह वक्त पे यह दुलहिन हमरे काम में आई सी है, जौने के हम मारेन, गरियान, सतायन, जौन नहीं तौन एकरा साथे करे, लेकिन आज इहे कामे आया तो से हम जेवर पात मांगेन तो हमें नाई दियो, हमरे बिटिया के जिंदगी नाई बचाए सोचियो, और ये अपन जिंदगी का मेहनत का कमाई सब कुछ हमरे हाथ पे लाइके धर दी, हमरे बिटिया खातिर, हमरे बिटिया के जिंदगी बचावे खातिर। तब बता दुलहिन, तू बड़ी हो कि बड़ी ही? नहीं अम्मा, जे बड़ा है ते बड़े रही। हम करो ई रुपया पैसा दे के बहुत बड़ा काम नाई करी था, हम अपने परिवार के जिंदगी बचाई था। बस हमार परिवार खुश रहे, सुखी रहे और हमें कुछ नाई चाही, कुछ नाई, वसे बड़ा धन दौलत और कुछ नाई हो सकत है जब परिवार खुश में रहत है तो। दुलहिन, मान जाए परी, तू सबसे अलग है दुलहिन, सबसे अलग हो। हो सकी तो हमें माफ कर दो दुलहिन, माफ कर दियो। भौजी, हमें माफ कर दियो, हम बहुत गलती करेन तोरे साथे। ए छोटकी, आज हमें एहसास होई गया कि परिवार का कीमत तोसे ज्यादा केहू समझी नहीं सकत है। हम इतना दिन से साथे रहने लोग के, लेकिन ये लोग के कबो आपन नहीं बनाए पाए, लेकिन ते चंद भर के आयो ते सबके आपन बनाए लिए। सही में बहुत अच्छा करेजा है, बहुत अच्छा दिल है तोर छोटकी। तोरे से हम सबक सीख गए कि परिवार से बड़ा धन दौलत और कुछ नहीं हो सकत है, कुछ नहीं। हमें माफ कर दिए छोटकी, माफ कर दिए।